पत्नी पति का फोन लगाइस, फोन कहूँ और लग गा गलती से, और पत्नी सीधे डिमांड स्टार्ट करी कि आज आवत की ऑफिस से दुई समोसा ले आया। उधर से आवाज आइस कि आप फोन कहाँ लगाए, कहीं फोन तो आपका लगाए ही। कहीं केका लगाया, कहीं अपने पति का, कहीं लेकिन हम केहू के पति ना होई। कहीं का झूठ बोलत हा, रात के झगड़ा का लइके अबहीं तक नाराज हा। कहे नाही, बिल्कुल हम आपके पति ना होई। कहीं अगर तू हमार पति ना हुआ तो ये दुई बच्चा कहाँ से आई गए? कहीं ओका तू जाना कहाँ से आई गए, हमार तो अबे तक शादी ना भया है, हम तो कुंवारा ही। कहीं ल्या इतना रिसियाई गया तू कि तू कुंवारा हा। कहीं नाही, आप गलत जगह नंबर लगाए। कहीं कहूँ गलत जगह ना लगाए ही, सोच समझ के लगाए ही, यस ना रिसिया, ऐस ना बदला, तू ही ना हमार पति है। कहें कि अरे मैडम जी, कहाँ नंबर लगाया, आज तक हमार बियाहवे नाई भा है। कहीं का झूठ बोलत हा, रिसियाई का एक हद होत है, कहा तो हम हुआँ तक चली आई जहाँ तू तो हा। कहे नाही नाही, इतना कष्ट करे के जरूरत नाई ना, तो कहीं सिर्फ दुई ठी समोसवा तो मंगावत ही, चला तीन ले आया, एक एक ठी लड़कवन का, एक के हम खाए लेबे। कहें जब हम तोहार पति होब, तोहार घर जानत होब, तबे तो होबे। कहीं कि एके लोकेशन ट्रेस करत कि चला आया, तू ही न हमार पति। कहें हमार ना कोनो बच्चा है, ना कोनो पत्नी, कहीं ऐसे कैसे कह सकत है? इतना रिसियाए जाए, मान ला पत्नी से तू गद्दारी कर सकत है, अपने दोनों लड़कन के ताईं थोड़ो बेवफा हो सकत है। वो आदमी ऐसे कबो कबो नंबर लाग।